अच्छा, सब बात छोड़ो, ये देखो पेड़ ऐसा है कि हाँ, उधर से रोड आया, इधर चला गया। हाँ, सेंटर में है ना? हाँ। हाँ, बाहर ना निकले रोड ही तो पे। ये पेड़ का जो खूंट है, ना तुम्हारा हुआ, ना इनका हुआ। हाँ। ये तो पेड़ और खूंट हमारा हुआ। चला आवा चली यार, हम तो ओका खोद ली जाए। हाँ चकरोट यार, घरे वाले बिगड़त रहथिन गुजरी के। ये बा खोदे को। खोदा, खोदा। तू एका तब तक उकल ले। ठंडी बहुत पड़ती है, का कहे हो, एका खोद खाद के ले चली तापइ को। और का यार? ये तनी ये माटी हटावा यहीं तो। हटावा। का हो ए, रुका पहले। के हा? ए, का करता है सब? काहे चकरोटवा खंडावत हा तू? अरे यार, खूंट खोदत है भाई पेड़े के। और खूंटवा के के आई? सुना भाई। पहले एमुन सुना, एपा इहियाँ मशीन हमार अटे का आवत, हियाँ रहन हम आए बैठत रहे, समझे कि ना, एक अरे तो बैठत रहा यार, तू चकरोटे के हारी हमार हो तो हम खोदब ना। चकरोट देखा, पहले सीधा देखा, हाँ, चकरोटे पे एकदम है। एका ना तू खनबे ना हम खनब। नहीं, सिर्फ का करबे तू? का करब भाई बताओ, कुल्हरी ले आ छोड़ के ही भाई मुँह नहीं देख तो का। पहिने करे है, देखत हा, गड़ासा आटे। कुछ ना कर पउबे, भले चला। ली नहीं, ली ना, हाँ? खोदब जा, जौन करे को कइले है, तू दूनो जन। ज्यादा बोलबे त काट डार हम तोका खुदे, समझे कि नहीं? जा, जौन करे को कइले है। पहले लकड़ी एमुन दे, समझे कि नहीं? क्यों ना ली? ए, यही हट, मुँह ना ली। हट। अबहीं मार देब, उत्तर के निकल ले बाहरे। अब बता देत ही। अबहीं का बा? अबहीं काटा। तोका यार देखे भी नहीं। फरुआ दे। का? फरुआ वहाँ कहाँ लेता है? ए, पहले छोड़ हियाँ, हट, हट। वो हट गया, समझे? हट गया नहीं। देख। रुको, ऐसा ना रहा, हम सरपंच के बुलावत है, राय दे, रुक जा तो। बोला। सरपंच के बुलावत है, रुक जा। हाँ, बुला ले सरपंच का, बुलावा। फोन करो, बोला। नहीं निर्णय लेंगे। नहीं तो आज खाने दे बाल ही डार बेक जाने का कुल्हरी पा। हेलो सरपंच भैया। हाँ। तनिक चलाओ तो यार, यहीं चकरोटवा पे जौन सेवरिया में गा है। कौना चकरोटवा सेवरिया में यार? अरे यही जौन भुल्लुर के मशीनिया है यार। का मैटरवा है हो? ये जौन चकरोटवा पे खुथवा रहन ना पेड़वा का, वह खोदत रहे, दुइ मिला के बहुत झगड़ा करता हूँ। अच्छा तो थमा रहा, हम आई गए, बस तनी देर लागे। हाँ, थोड़ा जल्दी आया, यहाँ मार होती है। ठीक। और तू जौन लिबिर लिबिर करत यह ना, जौन पड़ाका मारब ही गिर जाबू दुई फेरे। मार बे ते, मार। अब भाई ये डाय जब तोहरे मुँह में बताए देत ही। ये मुँह देखत हा? इतना बड़ा फैले, इतना जान ले। का दाब दे वैसे ने ना। का बा? तू कहाँ मुँह लुबुर लुबुर करे? ओए, शांत। आ गया सरपंच। का हो रहा है यहाँ पे? ए, का दिखाता है? हाँ। का ते? याने दूजने ना खोदे देता हूँ। कहो, का मैटर है? काहे के नहीं खोदे देत? हम कहा त ई सरपंच, ई रोडी पे है, ना ए खन सकत है, ना हम खन सकित है। मशीन हमार अटे, हम यहाँ आए बैठत रहे अपन। बतावा, इतना पातर कई डाए यहाँ, ई घुसुर न जाए। ये बगिया किसकी है? हमारा। अच्छा, तुम्हारी है? हाँ। तो यार, बगिया तो बगिया में पेड़ इनका है ना यार। पेड़ अपना है ना, बगिया में ना बगिया में होत तो इनके होत। पहले सरपंच, पहले रोडी पे आए, बोला ना। पहले सुना, हमार बात सुन ले। हम बोलते हैं। सरपंच। हाँ। हमरे बाप के बाप के बाप हाँ। लगा रहन पेड़। अच्छा। प्रधान निकाल देहन चकरोट। अरे तो यार, हम ही नहीं सरपंच भैया हियाँ का। अरे, पूर्व वाले प्रधान जो रहे। अच्छा, अच्छा, भूतपूर्व। हम कहा थे सरपंच, कहा था बगिया इनका, या तो इनके दादा के दादा के कैसे लगा गए? हाँ भाई, बताओ। अरे यार, मैं बाप दुई भाई रहन। का बा यार, का बा यार, हैं? अरे सरपंच यार, गलती होई है। यार, फिर बोले न यार। सरपंच भाई जाए द, घरे को का बा यार, हैं? सरपंच जी हमरे घरे का हैं। हाँ, तो ऐसे बोलो ना। सरपंच, एक हम खाना ना दे, बताए देते हैं। अच्छा, सब बात छोड़ो, ये देखो, पेड़ ऐसा है कि हाँ, उधर से रोड आया, इधर चला गया। हाँ, सेंटर में है ना? हाँ। हाँ, बाहर ना निकले रोड ही तो पे। ये पेड़ का जो खूंट है, ना तुम्हारा हुआ, ना इनका हुआ। हाँ। ये तो पेड़ और खूंट हमारा हुआ। ए सरपंच, बता देते, हियाँ आया, न्याय करे तो न्याय कइके जाए, आपे काम ना गांठे, बताए देते ही। अंगूरी उठाई के बात ना करे सरपंच से। तू तो ना तू शांत रह ना, ये डाल दे मुहना में। अरे शांत तो रहबो यार, तुम लोग गपर गपर करे, पर सरपंच के रहे से का मतलब फिर यार? हाँ, तो तू न्याय ना करता जो ना टहिया आई के। अरे न्याय तो करे यार, खूंट हमार तो तुसे जान है यार भाई। सरपंच जी, खोद सकित ना हम? अरे थमा रहा, एक तरफा लग जाता है हम तब तो आपके गाँव का ही ना सरपंच जी। हम बता देते, हमारा मूड गर्म होता है बस। भैया, हियाँ से निकला, जाए के वहाँ मेडिकल स्टोर है ना रोड के किनारे, वहाँ दवाई ले ले। एके मूड़ ठंडाबो ना करे, देख ले, बारहो ना आइने। हाँ, लेकिन ये दवाई ले ले जरूरी है, इनका लिया जा भैया, दवाई यार। दी का, सही होइ जे। अब भाई जौन आए, वो चमके लागे, समझ ले। हाँ, तो निकल लेना, छोल दे तीन। ऐसा करो भैया, तुम लोग कट मारो, हमारा कुछ सुनवाई नहीं हो रही, लड़ लो, लड़ लो। निकल ले। अब तू का चाहता, अब तू बतावा। तू का चाहता, ई बतावा। अच्छा, एकर रखा, हम खोदे निकलेंगे, चलो, निकला। हम ना देब, लेकिन रुक जा, वहीं बतावा। हाँ, जा, जा, जा। देख ले तो। हाँ, जा, देख ले, जा। हाँ। यहाँ कहानी ढेर बता, खोदा यार तू। खोदत होबे करे हो हम तो। तो हेलो दोस्तों, प्रणाम, नमस्ते, आप सबका अनुपम लोग कॉमेडी में स्वागत है। आप सब हमारा वीडियो देखत हैं, कैसे लाग? जौन गलती भवे ओका क्षमा करिहें और लाइक वीडियो ना का लाइक, शेयर, कमेंट करिहें और कमेंट में जरूर बताइहें कि जौन वीडियो कैसा लागा है। भैया अबे नए नए यहाँ ऐसे बोले में ऐसे ऐसे करत हैं, मतलब हिचकिचात हैं। थोड़ा बोले में भाई डर लागत है। भैया जौन नए होइहें सब्सक्राइबर, बढ़िया आराम से सब्सक्राइब करें, मतलब जौन नए देखे वाले हैं, वो सब्सक्राइब करें चैनलवा और तनिक शेयर कर दो। नोटिफिकेशनवा ऑन करें, वीडियो ना शेयर कर दें। धन्यवाद।